हाँ, चलो, ये घर तो हुआ। बिलान दास के यह घर हुआ है? हाँ भैया, हम ही हुए बिलान दास। अच्छा, बिलान दास तो ही हो, जय राम। जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल? और सब बढ़िया है भैया। चीन्हे ना है? अरे, नेपाल से आए हैं। नेपाल से आए हो? हाँ। कौनो काम रहा भैया? यह एक ठो लड़का सुधियान रहा तोहरे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो लड़का तो हमरे है भैया। हाँ, तो वही चक्कर से आवा रहा भैया। ये नात बात हुआ हमार। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया लड़का है और का, कहो तो दिखाई। तो दिखाई दो, वही खरती आए रहे। भैया, इतना दूर से आओगे तो एक हफ्ते चलो देख लिया जाए। घमानो हो, पनियो धानी पीबो कि ना? गर्मी है, बहुत गर्मी है, भूसा भरत रहे यार, ये बोलाए लाए रस्तवे में। अरे, अब रिश्तेदार हुए तो हम कहेन भाई चलो। गोबरा कहाँ गवा यार? गोबरा, पानी ले आओ भैया। पानी लाओ तो बाबू। लाओ दे, पियास तो लाग है यार बहुत तेज। नहीं, का करे, घमाओ बहुत तेज है ना, वो दिक्कत यह है। अरे, आओ तो घमाए को आगे एकदम से। हाँ, तब। लियो। लियो भैया, पनिया लियो। बैठ जा रे गोबरा, इसी मुँह पर ना खड़ा हो। हाँ, बैठ। तो यही लड़का हुए? हाँ भैया, लड़का यही हुए। अच्छा। हाँ, लड़का में कौनो कसर ना है, काना खोदन ना है लड़का, और सब कुछ पूरा ओके है भैया। अरे, कुछ पियो ही, पियो ही, पियो, पियो पनिया भैया। हाँ, पियो। तो वही कही था, वो खेत बारी दिक्कत ना है, खेतो बारी बहुत है, घर द्वार बने हैं, देखते हैं। घर पियो द्वार तो भैया, पनिया पियो भैया। अरे, पीत है। हाँ। तो क्या बतावा रहा हूँ नेपाल में, क्या तुझसे बताई दिया इतना दूरी? अरे, एक जने रहे, मिल गया रहा, नहीं बताइन रहा। अच्छा, अच्छा, ना, वैसे हमें बहुत दूर दूर तक सब जानत है ना, क्यों बतावा हुई। हाँ। पियो भैया, पनिया पियो। तो मिठैया नहीं मांगे? मिठैया भैया खतम होइ गए ना, कुल लड़के छोटुआरे खाई लिए थे मिठैया, तो मिठैया ना आए है। सादा पानी पियो, ऐसा ही सादा ही पिए के चाहिए। पियो भैया। पी लियो, पी लियो। पियो, पियो। पी लियो, सादा ही पी लियो। अरे, हमरे यहाँ वैसे भाई सब शादी ब्याह करे आवत है तो मिठाई उठाई लइके आवत है, लेकिन पता नहीं तोरे सब लाए नहीं, वही में की दे दी। नहीं, नहीं, हमरे लइके आई तब हम हाथ देबो आए। चलो, का तो कुल चलो, हटाओ। का कुल दिखाई दो, तई खेत बारी दिखाइबो। अरे, खेत बारी चलो, तोरे सबका दिखाई दीत है। पूरा हमार, पूरा इसी गाँव को हरिन कुल खेतवा हमारे ही हुए। कई बीघा है खेतवा? अरे, हमरे 60-70 बीघा खेत है। चलो, चलो, दिखाई दी। आओ, चलो, आओ। चलो भैया, यहीं अगवा है, दिखाई दी थे पूरा। ई सब असल में हम ही बनवाए दिया ना। हाँ, भैंस गोरू राखे कहती। अच्छा। हाँ। भैया, ये हमार बगियावा हुए, सागौन बैठवाए दिया ना। ये है कुल? हाँ, ये 40 बीघा का पूरा प्लाट है। सागौनवा खाली? हाँ भैया, ये पूरा 40 बीघा आर पार पूरा गवाही हमरे। अच्छा। हाँ, ये बाल वाली मशीन इटली से मंगवाए ना। इटली से मंगवाए ना? हाँ, एमा बहुत ना, हेंग ना, एमा भैया बहुत खूबी है। अच्छा। हाँ, जेका जोने बालक ना परत हाथे से। अच्छा। बटन दबाई दो, चले लागत है। तो बढ़िया है। तो ये कुल हमार भैया जायदाद हुए, देख लियो, ये सब पूरा पेड़ पल्लो तो वैसे ठीक ठाक तो दिखात है। हाँ। सबने अपने लगवाया हो? हाँ, ये हमरे हुए। अच्छा, अच्छा। और खेतवा? खेतवा और है, चलो दिखाइत है। अच्छा। हाँ, चलो आओ। चलो। यह पलटवा हुआ है हमार भैया। ई? हाँ। ई का बोए हम? अरे भैया, ई लाही बोए रहन। हाँ। तो ऊपरा का छिमिया कतरवाई लिहन है, अब डंठवा खड़ा है। तो कौन लाही होई, कौन लाही होई हम? अरे, बाहर के दूसरा प्रजात के बिया लाए रहे। अच्छा। हाँ। तो वही चीजिया रहा, तो भैया, अब देख दाख लियो, हुआँ हमार 40 बीघा के बगिया है। और ये हमार जो है 8-10 बीघा के प्लाट पड़ा है, खेती बाड़ी करी है। खेतवा है काफी। चार लड़के हमरे परदेस कमात थे। अच्छा। बहुत नीक नीक घरे शादी भय है। अब यह खुरड़ुआ बचा रहा तो सोची थे यहू निपकाई दी। नहीं तो ठीक तो है खेतवा। करबे रे, बिहावा करबे? तब का? हाँ? हाँ। हाँ भाई, राती के भाई करत है। तो ये देख लो भाई, ये खेतवा हुआ है। खेतवा तो है। कहो बिलान दास, ये हमार खेतवा तू का करे दिखावत हो भाई? के होई? जा सारे जा, हमार काम बनत है, बनाई दे। काम बनाई थी? हाँ। कस काम बनत है रे? अब वो तो ना जानो, जा ऐसे। देख फदिल्ला, बात ना के है, हमरे खेते पर काहे तू उंगली उठावत हो? तहार के खेत हुए, हमार खेतवा हुए कि तहार खेतवा हुए? मने सार तहार हुए, बपंसी खेत हुए हमार। बपंसी खेत हुए, हमरे हुए भैया। तहार हुए? तब और का, मने ये हमार खेतवा, वो हमार बगियवा। अरे अब तू वहाँ का ताकत हो भैया? अरे हम देखे थे दोनों जन का जौन बतुआत है। बड़ा सरियारी खाओ, के का खेत हो भैया? अरे तो हुआ भैया। बड़ा काबिल हो तू। यहाँ तो गला है, करे बात जाओ ना। अरे नहीं खोए हो भैया। देखो। एक बात जान लो, बिलान दास। हाँ। आप अगर हमरे खेते को कोनो उठाए दिहो, अगर मुँहमा मूत मारब हम। अरे भैया देखो, हम बताई, उनके बातें में ना जाओ। बातें में ना जाओ। चुप रहबो, कुछ मेंटली वो स्क्रू ढील है। अब जानते हो, गाँव गठी कटनी हो, सोचे थे कि शादी ब्याह ना हुआ, हमरे चार चार लड़के रहे, शादी होइ गवा, अब एक ठो बचा तो एकर सब हो ही नहीं देते। अच्छा, खेतवा ढेर है यही। तोहरे लोग के घर कहाँ है? हमरे सबके? हाँ। नेपाल से आए हैं। कौने चक्कर में आए? बियाह करे आए रहे, लड़का देखे आवा गया। बियाह देखे आए रहो? हाँ। इतना हरामी है बिलान दसवा, चार लड़कन का शादी कइ लिहिस हमरे खेत देखाए देखाए सार। अच्छा। और पचए पर है काय? कहा थे हमरे 70 बीघा। इहे देखाए देखाए बियाह करत है। यही कोनो ए बिगाड़ू। ई कौन चुप रहो ना, हम निकाल के कोलगेट कराई देबे का बताई दी, तो फालतू अगर बात का कोलगेट कराई देबो? कोलगेट कराई देबो। आपन जाओ तू खेत देखाए, बियाह शादी करो, करे खोए करो, नाहीं ना करो। हमरे खेते को कोनो ना उठाए। अरे हमरे खेतवा हुआ भैया, तोरे लगे है कौनो प्रूफ? प्रूफ? हाँ। मने हमार बपंसी हुआ है। तो बपंसी हुआ तो चेक कर लियो। चेक कर लियो, मोबाइल चेक कर लियो, जानो तो भाई। निकालो मोबाइल, निकालो, चेक करो। अरे रहाई दियो, विश्वास करो, का चेक कर? विश्वास का लौड़ा करे? चेक कर ले भैया, की केकरे नाव से खेतौनी खेत है वो? ए, गाटा संख्या बताओ आपन। हमार गाटा संख्या नमवा बताओ, गाटा संख्या नहीं, नमवा बताओ। बिलान दास। बिलान दास वाला पहले चेक करो। ये तो भूमिहीन दिखावत है। का? भूमिहीन दिखावत है ये तो। ए, अबहीं बतान, उ तहसीलिया वाले फीड नाहीं करिन अबहीं। फीड नाहीं लौड़ा किहिन, जब हइये ना है सारे के, तब का भूमिहीन ना बताई, तब का बताई भाई? तो तू ही सार चेक करा लियो, तहार हमरे चेक करो। देखो, कितना खेत है। गाटा संख्या बताओ। मने दादा, हमारे इतना काबिल है, तमाम खेत लिखाई के। आपन बताओ। गाटा संख्या बा? हाँ, बताओ। नौवा तो बिगाड़ू है। हाँ। और गाटा संख्या 376। हाँ। और एक के 420। ई गाटा संख्या बतावत हो कि धारा बतावत हो? ई कौन में है? धारा में झाटा यह है, हमार संख्या हुआ है। देखो, देखो, 420 ये तो बता। 76, ओकरे बाद में हाँ, 420। भाई, विश्वास अरे करो। भाई, जब गाटा संख्या यह है आवा, 376 एक चकक है, और एक चकक 420 है। चकक ना करना, पेलवाई दी तो हम ना जाने। का पेलवा दे? बाबू, विश्वास करो। अभी कौनो हुआ है? ये गाँव के आदमी में ना जाओ। ए भैया, देखो भाई, रुको भैया। तोहरे लोग चुपाई मार के चला जाओ, बिलान दसो चक्कर में ना बाझो। भैया, हम ना करब, तोहरे सबके झगड़ा बाजे, हम शादी ब्याह ना करब। रुको भैया यार, काहे जात हो यार? नहीं। अरे यार, लड़का का मुँह देखो। कह लियो। मुँह देखे खेतवा है नहीं तो मुँह देख के का करी ओकर? ई सार हरामी यार, कर बात जात हो। बीच कोबड़ा घत बड़ा नीक मुँह है, देखो। बीच मुँह बड़ा ना है। हाँ। अरे कम से कम मुँह देखो, बेचारा इतना सोहलियाए रहा। अरे तो मुँह देख के काम चली? सार राक्षस में आई था। हाँ। हम राक्षस हो चाहे पाछस हो, मेरे पास जर जमीन है, हमरे लड़कन का ब्याह शादी हो जाई। आपन तो देखो बिलान दास, हमरे खेत देखाई के अगर शादी की हो तो बात बगत जाई। तोहार भूमिहीन दिखावत है, इनके 76 और एक 420 के आंकड़ा बतावत है। अरे देखो, तो लिखा धारा बनाई दीन का। धारा बनाई दीन, तू ना जानते हो लागत है। राय दो भैया, हम ना करेंगे। पूरे गाँव वाले से बेचा। नहीं, नहीं, चलो। क्या हो ना बात? ना, ना। कुछ ना है करे। चल बैठा। अघाई गयो? क्या अघाई? भड़काए का अघाई गयो, कुछ मिल गए तुम्हें? के का? तू ही। तो तू हमार खेत देखा देखा ऐसे लड़कन के ब्याह करबो? सारे तो खेतवा दिखाई दी तो कहूँ तुअर खेतवा हमार हो जात। सदिया हो जात अगर कौनो मेर का। चार जन का होइगा तो लिखवाई लिया के खेतवा तहार। नहीं तो हम ना हो जाबे अब। सारे हमसे जलत है, हमार सदिया ना हो। हाँ। बहुत हरामी, तैसे तो हम कचाए जन, ये हमार मन कहते गउँवा छोड़ के जाई भाग, हर काम में टांगड़ा रहत। तू भाग जाओ, जो ठीक है, हम चाहित है कि तू भाग जाओ। तो तू हमें भगाए तब छोड़। हाँ। सार बड़ा हरामी है ये। राइफलवा धरी घर। आज के बाद ठीक है, वो काम बियाह शादी तो छोड़ दो। झाड़ा फिर हमरे खेते में आए गयो तो लेटाई मुँह मूत मारा बाप पूत के। आए गयो हग्गत में तो वह मुँह भाई सार तोहरे। झटिया सुलगाए हमार। तो हमरे खेत में काहे बेचारे झाड़ा फिरे रे? अइबे कुछ हे यार, बकचोदी ना करो। तोर खेत हो जहाँ जा झाड़ा फिर। मुँह बिगड़ुआ ऐसे मुँह ना लागो। चलो राइफलवा के गड़िया में धइ के गोली दाग। झाड़ उखाड़ लेबो हमार। अबे पहले था सार आए के। हरामी सारे, किससे खेत बारी ना है, कुल ब्याह, कुल लड़कन का ब्याह किया लिया था। चल भाई, चली तो।